अच्छा, ठीक, तू जा। तू कहाँ देखत रहो? ए, का कुल उड़त बा जवन। अरे बाप रे, एक बहुत बड़ा टिकोरा गिरा बा। देखत तो नहीं ने। लेबू का बिट्टी? मैंगो लेबू? न लेबू, जाई तो चली हमहीं खाई जवन है। बूढ़ा गरिन गेहूँ काटे, भाई काट के आई नहीं, बड़ा देर होइ गवा। चली देखी कहाँ है। आम जवन है, बहुत मस्त। अरे, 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 अरे बाप रे बाप। ए या, अरे भौजी, एकर पछवाड़ा टूट गया, बच्चा की टूटा। तू कहाँ देखत रहू? हम तो यही है, खात रहे। अरे लग गा हमरे जवन हो गई, का बताई अब। टूटा के बच्चा? नहीं, हम ठीक है, लेकिन केहू से बताऊ जिन। ये कहा कि भौजी के पछवाड़ा टूट गया। नहीं जिन कहू बिट्टी, बड़ी बेइज्जती है, मर केहू से बताऊ जिन, हमें लागत चमक गवा का। चल सही बैठवा ले, हम केहू से बताऊ जिन जानू। चला उठ लेबू, उठा जाई। रच के उठा दे तू अच्छा का। अरे बाप। रुक जा बिट्टी। ए, ए, ए। हम जाते भौजी। ए दुल्हन, अरे खाना ना बनाऊ कि नाहीं? इनके तो खाना में आग ले आग बा जवन हो गई। का? खाना ना बनाऊ कि नाहीं? बूढ़ा, अरे माई कुर्सी के देख लें, बड़ा बवाल हो जाए। काऊ कहा था? काऊ कहा था? का हटाऊ है? कुछ हटाए नाहीं, कुछ कहू का तू? खाना ना बनाऊ कि नाहीं? खानवा नाहीं बने है, जा हाथ गोड़ धोई के बनवा ना। तो इहाँ तू का करत हो बगैचवा में? अरे टिकोरा बीने। तू लड़के लाग बाटू घर? का लड़के आम खाई जानत है, मेहरारू के नाई मन डोलत खाई बीने। अरे केथा के मन है जब मैं काम न, खाना न बनवा मन डोले ला तोहरे। का पता हमार मन डोलत रहा, हम गए बीन लिए, खाई के मन कहे से ले लिए। का पेटवा में बाटे का? नहीं बा, नहीं। तब कैसे तोहार मन डोले ला? भाषण जिन दा हमसे, हमरे घाव लग गवा। तोरा खाए के सब बाप ला धर। तो इसको लाडर बाय I हो टिकोरा खाए। का भा खाई ली है, आई रे रखावे, एक ठे मिला ले ली है। बस भैया, एक खासियत खाई नहीं सकत हऊ। मार एक क्रीम, पाउडर, मार, हमार बेटवा पैसा भेजत है, कुल मनमानी उड़ावत हऊ तो। इहे तोहे देखाए, और कुछ तो देखाए ना, हमार क्रीम पाउडर तोहे देखात है, जब देखात है। का देखाए और? एके बिन तोहर आँख तेज बा, ओइसे काबू भैया हमरे फरियात नाई। अच्छा, ये कुल गलत किहे जान के इनका हमरे फरियाए नहीं। तू कैसे लड़त हो हमसे? जा अपन खाना पीना बनाई, जावा करा खेते में ना। कैसे तेल ना पेराबू लड़ा? ले जाबू, बिटिया के पहुँचाई आबू, गेहूँ कटबू। अरे बिट्टी दई दे, खेती नाई होत, चार बोरा उहे पहुँचाई आबू, के के बिन करत हो? बार बार बिटिया, बिटिया जिन करा करा। काहे ना करबई? समझू नहीं? ओसे ता करता बोई बा। बा करता बोई है। पेरा परा धात है, दूसरे दिन रोज चुका रहत बा। न त पिया चुक, न त का करत है। चुकवा तो तब चुकत है ना। हम का का चुकई? उठाई दई देबू बिटिया के, कहबू हम दिहे ना है, ई कौनो बात बनी का? हमार बिटिया यहाँ है, ये देव के का? लगा हमरे आई। जा आपन हाथ गोड़ धोई खाना बनवा, हमरा भूख लाग बा। चला उठा, चला बनवा। हम खाना ना बनाई। कैसे ना बनोबे रे? हम ना बनाई। कैसे ना बनोबे ते? हाँ, त अपन जबनिया सिद्ध कई बोला, ना बनाई। जबनिया में काम है, जबनिया कुछ बजावा का? बजा होए त निसरवहू जानित हम ना। अरे त काम तोसे कम बाटी का? हाँ, कम बाटू। लड़ाई त जानत हू और के तक सहूर बाना। ये गंगो जितनी बुढ़ियन कुल ऐसे चाचड़िन हैं। ओ दसवा के आए, ओ दसवा के ऐसे कुल वहाँ रद्दी है। तोहरे देसवा कुल रद्दी है, तोहरे देसवा के महा डाइन है, हमरे देसवा कुल नीक है, भल मनई है। बड़ी भल मनई के, भल मनई हो तू त घरे खाना पीना बना के रख तू। हम खाना बनवा बिन थोड़ू ना आई है। नहीं आई है, वो यहाँ दीदा देखावे है। अरे रच काम एक पेड़े तर आए तक तोहरे का कल्लाई लगा? काहे कल्लाई ना लगे? चला खाना पहले बनवा। हम ना बनाइब, हम खाना ना बनाइब। जा बनवा। कैसन मुँह जबरी बतलात है? जा बनवा ना, हम ना बनाइब। भाई है जब देखा फैशन, फैशन, रोज साड़ी, रोज साड़ी, रोज क्रीम पाउडर है। और कुर्सिया के तोड़े से? हम का जानी के तोड़े से। अच्छा, वो जौन बिटियो रही, वैसे लोकल, लोकल 200-200 रुपया कुर्सी लिया, इधर भी टूटे न त का, और मजबूत होए का? 5500 इतना बड़ा बड़ा सब पछवाड़ा लग बैठ यही टूट जाए, तो के हम जिम्मे कर ले है। अब तोहरे पछवाड़ा के हम जिम्मेदार थोड़ बाटी है, तो अरे हम नाई बैठी रहे, हमें जिन कहा। तो कैसे सोहरावत हमें लाग है? वो हमरे लाग है, थोड़ून जवन हउए, वो तो हम, वो सोचे कैसे फंस गए उ कुर्सी में जवन अच्छा, हउए। चला, चल उठ, चल खाना बनाओ। हम खाना ना बनाई, अपन ही बनाई के जा खा। बुढ़ऊ खियावा, तुहू खा, हम केहू ठीका नाई ले बनवे देना। अच्छा, हाँ। ये बजे तो हम बियाह के लेके आए हैं। हाँ, खाना बनावे के नाई ते? हम खाना ना बनाई, अगर बनाई देबू तो खाई लेब। अच्छा, हम बना देता, तू खाई लेबे है। हाँ। तो ये देख के बुद्धि बान आई है। आई थे तोरे घरे सिखावा बुद्धि ने नाई बा। का बुद्धि हम सिखाए का, तार माई का ना सिखाई सकी है ना? माई के ऊपर जी नहीं चढ़ू। तब केकरे ऊपर चढ़ी? हाँ, तोहर माई ये सिखा रही, पतोह आए किबिड़ किबिड़ लड़ू। हमार माई से ना सिखाए रहे। नहीं, लड़त है ना भाई, ना सिखाए रहे। जब देखा तब कहिहैं बिटिया के दिन, बिटिया के दिन, घबरा जिन। नहीं, हम कुल लिख दिए, बिटिया तो कहू का ही है। जा लिख दे, तोहरे बस का लिख देबू। घरा दुआर कुल लिख देबे, तोहरे बस के कुछ नहीं है। घर दुआर कुल लिख देबू। हाँ। जा लिख दे। घबराऊ जिन, हमें जौन टपर टपर बोलत हऊ ना, तो आज टपर टपर बोलब कुल बंद हो जाए है। ये तो धमकिए देबू हरदम, बिटिया के लिख देब, ई लिख देब, जा दई ना आवा। तो दे, लिख देबे करब है। तो बेटउअन कहाँ जाई? भाड़े में जा बेटा उड़ाई। हाँ, ई सहूर बा, बिटिया के लिख दई, बेटवा भाड़े में जाई, पतोह गन्हात है इन्हें। अरे गन्हात है ये है, बतावा हम खेते में से गेहूँ काट के, ए टुटाई हंसिया से गेहूँ काटत, सरसों काटत है, आ तो महारानी बन के बैठी तोहार बिटिया बहुत नीक बा, तोहाई बिगाड़े हऊ। हमार बिटिया नीक त है। तोहाई बिगाड़े हऊ। अगर आज चला होत ना और महारानी अपने घर के रहती, लेकिन तू उनके ससुरो जाए जाए गन्हवाए दू, बिगाड़ दू उनका सास ससुर, सबके बिगाड़ दू। उनके घर यह का गए का भा तब? का गऊ, ये सिखावे पढ़ावे जात हो, ऐसे करा करा जवन हउवे। जैसे तोहार माई ऐसे को सिखा के चली गई। का माई हमार सिखाई दीन, माई के ऊपर जिने जाओ, 20 दाई कह दिया हम 20 दाई कह दे। हाँ, यही मटिया लगाने जबनिया थे खींच अरे तो का तू समझत हो अपने आप के? जौन आई हो हंसुआ ले खिलावे ना, जा तू काटा, का चली आऊ, अबे 10 नाई बजे तोहरे भूख पियास लग गवा। नहीं, भूख न लागे है। हाँ, बड़ा भूख लग गा कि दांत हिलत बा, जीभ जवन हौ निनावा छाला पड़ा बा, चटर मटर हरही खाई के हमें कुछ न कुछ मिलत रहा है। तो खाना बनोबे कि नहीं ते? न बनाई। घबरा जी, अब आज ऐसे बेटा वाले बताओ, ओका फोन करके बताओ, तब तो आज जौन टिक मकदी तोहाँ कुल देत है ना। अरे जा बताई दो, हमरे कहे महन का, तोहरे कहे महन का। वो का थे ना सामान तोहाँ को खाए, बंद करा दिए, कहू का तू है। जा कही दे, का कही लेबू तू हमार? अरे मोरी माँ, एका गणिहरवा का एक अलगवा दी। चलो, घबराओ हम का करी? चला, बताओ कुल। ए भाई, ई बुढ़िया कौनो चलावे के नाई ने एकर दिमाग। बिटिया के रुपया उठाए उठाए दे देस, गहना गुरिया दे देस, कुल बिटिया के देत हई। अब का पता लग खेतवो के अरिया लिख दे, त बड़ा घाटा में पड़ जाब हम। ऐसन करी बुढ़िया के जाई मनाई ले, चली खाना हम बनाई ले, नहीं कुल लिख उख दे त हम कौने ओरी के ना होबई। ई तो बड़ा उल्टा होइ जाए। जे कुल देते हैं, खेत कियारी लिखत कितनी देरी, एक बिटिया के यहाँ हमेशा उते जाते हैं, कौनो दिन जाए पढ़े लिखे है ना, दस्तखत लगवाई के कुल ले जाए अपने नाम कइले। काउ बताई अब हम, जाई बूढ़ा के मनाई ले, लौटाई ले आई। कह चला बनवत खियावत है, नहीं तो अब भाई हमार, हम कुछ ना पाई। अरे मोरी माई रे, बहुत हमरे लग गा, सही में लग गा घउआ का। देखी, हे अम्मा, हे अम्मा। कुछ सहतूत खाए, या फुलवो तोड़ दी है, सतुओ कुल माल लटकाए दिहे बाटे ना। अब उनका ही हम, अमाई तो उनका हम मरवने का बाद में देखा। पता है, या कुल सहतूत मारी है। अरे ये मोरी माई, ये थैया, थैया कुल तोड़ना है। यहाँ फुलवा कुल तोड़ हे अम्मा, हे अम्मा। अरे, अरे, बच गयो। आई बैठा, बैठा, बैठा। कहाँ बैठी? हाँ, तो जा, जा रहा है। हम कहत रहे ना, चला हम खाना वाना बनवत है। तू आहे त खाना बनवत अरे, हम तहार सेवा करब, खाना बनाई, कुल करब। चला, अब बिटिया के लिख देबू, बड़ी बेइज्जती होई, सब का कही, दू दू तीन तीन पतोह रही, पूछबे नहीं करी, बहुत बुढ़िया के कुल बिटियो के लिख दे। अब समझ में आई गया? हाँ, घरे के जमीन घरे में रहाई, जब बिटिया उटिया के दाजिन, और तहार बिटियो भी आनी है यहीं ना, तो सब कही, "हे देखा, हे नवासा एक रहता, उनहु बड़ी बेइज्जती होई।" आज कैसन बड़ा बुद्धि तोरे खुल गई भाई के। अब बुद्धि ना आई रहा, लेकिन तू जैसे बोलू हो, तोहरे बोलिए से हमरे बुद्धि दिमाग में आई गया। अच्छा। हाँ। का बनाई? अब हमें का पता का बनाबू है? हाँ, कहूँ का बतावा, जौन घरे का मालकिन तोहाँ बनाई दिहे, अब मैं पूछा तो का बनाई है? बताए दू, जा बनवा खा। अरे गलती होई गया, अब एक दाई गलती कर दे, बार बार थोड़ू करबई। अब ना गलती करब। तो समय बताए हैं। समय बतौबे करे, लेकिन हम अब ना गलती करब ऐसन। तो जा बनाई लगे। फोन ओन जिन करू अपने बेटवा के लगे, चला। तो जा बनाई ना। काऊ बनाई? बनावा सब्जी, रोटी, दाल, चावल बनाई ना। अच्छा, और कुछ? ए, और का, कुल एक दिन बनाई ना का? चला ना, हम बनवत हई, चला, अब ऐसन गलती ना होए, चला बनवत हई, खा पिए, चला संगे गेहूं कटाई लेबई। चला तू गेहूं जिन काटा का, हम जौन का तू ता करे दे, जा खानवा तो कम बने खियावत। चला। चला, मैं ये घसिया काट के आवत हई। चला ठीक बा, तो आवा। अब एकर कहा करही पड़े हमें, अब मिलाई जुलाई के ना रहब तो भैया लिख पढ़ देही दूसरे के, हमार लड़की लड़किया कहाँ जाई, हम सब कहाँ जाबई। एक है, इतनी है मैं सही है ना, गैस भी नाई भरवाई सकती। अब लकड़ी बीनी, तब चली खाना बनाई जवन हउवे। अब गैस रहा होत फटाक से बनाई लेई, त बनवहू के मन कहत है। अब ई लकड़ी बीन के हम कई दिन खाना बनाई। इनकर त आदत खराब बा बूढ़ा के हमरे, हम काउ बताई। तन धमकी देत हईन, दे दे बूढ़ा के। जाई दे, लइके चली, बनाई लेई। अब कहत करही पड़े हमें जवन हउ।